बुढ़ऊ के गमछा धोती बड़ा फेमस बा, बहुत फेमस बा। बुढ़वा के जवानी पूरा लहरात बा, पूरा लहरात बा। उ बात बताओ, खर्चवा पूर होइ गया है कि ना? कितना पैसा गिरा रहा? ए चबोकना, हमार तमकुइया रे, का होई गए, मिलत नाहीं ना। 2000 रुपया भए बा। कहाँ सारे धई दीन इनकी ऐसी तैसी करो, बेटौनो सारे बड़ा नालायक कहाँ। हमहिन सारे के दिमागवा नाहीं काम करत, रखे है जेबिया में। ये 300, 350 के लड्डू ला रहे हैं। बताई, बुढ़ौती दाई में इतना छिछियाई लागत है, सारे तमाकू का अमल लागत है, बेटौनो सारे लाई के दिए भाई नाहीं करते यार। अकेले सारे के पगलन में पर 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 करी वल्ला रही। 100 रुपया वो लगाए रहा, तो का 100 नगद देवाए। बड़ी जोर पदास लाग गया, का बताई राजू। अब कुल्लो करावे वाला केउ नाहीं ना, सारे आई जाए, थोक पकड़ के उठाए दिए हमें। उठोए वाला केउ ना सारे बाटे। उ तो जाए, का बताई, कहाँ ले नाव ली सारन के, इनके अब तमाकू खाती लागे हगास और पदास, कहाँ जावे सारे के। इनके सबके चक्कर में हमार परेशान है। हाँ, ना वो। ए जोखना! जोखना, मोखना, कहाँ रह गए? यहाँ आओ सारे नहीं के। कहाँ रहा है? हैं? कहाँ रहा है? वही खेलत रहे। हाँ, खेलत रहा है। कहाँ गए तोहरे पापा? हैं? तोहरे पापा कहाँ गए? खेतवा में बैठा है। हाँ, का करत हाँ? का करत हाँ? वो गन्ना चुअत होंगे। गन्ना चुअत होइए? दे उनका बुला के लेके आओ। पापा। का बेटवा? दादा जो जाती ठीक है, तो जाए बुलावत है। का करे बुलावत है? अरे बस खांसी वासी आवत है। खांसी आवे लाग बेटवा उनके। अच्छा, अबहीं तो हमारे खेतवा तो ना खांसी वासी आवत रही। अरे तो सोवत है। सोवत होइए? नहीं, दारू मांगत है। का समस्या बा उनके, फिर दारू मांगत है तो। चला। का हुआ, का करे बुलावत रहे? अरे का बताई, खांसी आज बा, सारे 3 दिन से कहाँ गायब रहा है? अरे खेतवा में बहुत काम होई गवा, वहीं भिड़ान है, का बताई? सरसैया उरसैया जामी बा बढ़िया? सब जामी बा, उहे सींचा पाता, गेहूं पानी, उहे खाद पानी दीन जात बा, और का बताई, भिड़ान है। अच्छा। सिरपवा खतम होई बा का? हमार सिरपवा खतम बा, उहे ठेकवा वाली थोर के ले उठिया। अब खसिया तोर के चली जाते। हैं। तब जा भैया, बढ़िया भर कि ना? बढ़िया सब भैया, भाई बा, सरसों वरसों एकदम। हाँ। हाँ। अब की एक काम करी, फिर बेटौना के जौन बियाहवा ठाने रहे न, वो बियाह कइ दी सारे के सरसैया। भाई बा, फिर नटैया के सारे इनका बियाह हुआ कइ दी। हाँ काका, सोचत तो है। ओलन सारन का करे। हाँ, का बताई, हम कहिया सारे बुढ़ौती में खात खात ना चमड़वा गल गया बा ना, चुनवा हाथ डाल दिए थे, कट जाबे करे काका, ही मारा कही तू है अपन। जो है, एक पैक मार ले ओकर, आराम से सो जाओ, ओकर तमाकू माकू ना खा करा। जाता फिर लेके आउता, फिर नाती आती बियाह हुआ देखा जाए अगले साल ले सारन। तो हम तो धरे नहीं लाई के खरीद के। तो काहे ना लाया, खेतों में ही जात है। नतीवा तोहार पाइस ना है ना, हम लाइके धरे रहेन वहीं अलमरिया में। अच्छा। डरफवा दरुइया दोनों लाइके धरे, लाई का? हाँ, ले उठे, ले उठे यार, कोकिया उकिया जात ना है ना। रुका, ले आवत है, फिर दोनों जने मारी के एक पैक बैठ के। हाँ, लेके आवा। ले काका, फिर आए। अरे, सिरप होई गे। तो बढ़िया बाटे, हाँ। पानी होई गे, दारू होई गे, तोहार होई गे गिलास। ले फिर मुँह हुआ खंगार ले। हाँ। और सिरप उरफ पी ले। हाँ। ओकरी बाद दरुइया पिया। मलगम जम के बा का? आओ, आओ, ठंडी में हम ले आई, मलगम, मलगम सब साफ होई गे। जानता है काका? ई का भई, आधी दरुइया के पी गए? आधी हम लाए रहन, पी के चला गए रहन गेहूं सींचे ठंडिया में। हम कहेन रतिया में जड़ाबे मारे रहब तो गर्मी रहे। तुहूँ पिए लागिया? का करी, जब काका पियत हैं त बेटवा न पे। हाँ। तब? ठंडी में हमहू मार चला ले। बनवा। ले, ज्यादा हार्ड ना देत है, नॉर्मले देबे। हाँ, बस। बस, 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 बस। प्योर मारत है एकदम का? जहाँ तहाँ बुढ़ौती शरीर या, अगर चला प्योर चली जाए एकदम अलगम मलगम बाहर निकल जाए। बाहर आ जाए, लेकिन का जात? मारा हम देख ली तो हमें रहाइश ना आए होते, जान ले। हाँ। अरे, लेकिन अकेले मजा ना आवत, एक आध तो एक मार दोनों जने बैठा ना आई बाप पूत। एक आध और जने और रहते सथुआ सारे चलत, तब मजा आवत। सावन के झूलों ने हमको बुलाया, मैं परदेसी दारू पीने आया। ई का होत बा बाबा? का बताई, खांसी वासी धरे रही थोड़क ज्यादा, और सारे के लागत रही ठंडी बुढ़ौती में। अच्छा, बैठी भाई, आराम से। बैठा। तो ये से खसिया से ठीक हो जात बाबा? हाँ। दूर कस भागत है? अब का बताई, भागे के पड़त है थोड़ के। तोरे सन लौंडा आदमी, हाँ, थोड़ा डराए के पड़त है। बाबा, हमरो खसिया तनी आवत बा, एसी तनी लाग जा। साफ लाग जाए, लाग जाए। पहले थोड़ के हमें तो पिए देबा। हाँ ना। बूढ़ पुरानी आदमी है। नहीं, नहीं। ओकरे बाद अब बीड़ी उड़ी जलावा, ये पिया जाए, थोड़ा एंजॉय कीन जाए। मारा, मारा, बाबा, मारा। हैं? बाबा हो, जवानी में ऐसे मारत है का? जवानी में भर गिलास मारत रही। थू। हमरे। थू। एक काम कर। गिलास हो, अब आए ना, हम खंगार काम चलाए ला, का करे? बाबा, अगर बुरा ना माने, नमकीनिया ले। हाँ, न, ले अउते बेटवा, तो का बढ़िया रहा। कहूँ मिल जाए, पैक वैक तो ये नमकीनिया बे, लेके आओ ना। लाई बाबा, लाई। लाया? ले भैया, ले तू मारा। चला, तो फिर नमकीनिया। बाबा के नमकीनिया दे। अरे, नमकीनिया तो हमारा, हमारे वही के बा। ले। ले। हाँ, ले। मुँह हटाए के मारी बाबा। अरे राजू पिया, शर्म किया के मन बा। घरे हमारा जा। अरे बाबा, चले ना पहुँचे, जइहे कहाँ? बेटवा तोरे सामने। हाँ। तो हमहूँ तो बेटवा है ही। भले सारे बाबा लागा, कौनो पिया। दिक्कत ना बा। मार ली। मारा, मारा। मारा, मारा, मारा। मारा, चबा जा नमकीनिया। दारू आए बाबा बहुत। राम आ भैया, ई ठंडी में रमा चले। ठंडिया वाली रमा आटे, चलाओ रमा। काका यार, तो पी लिया। हाँ। चलावा। ठंडिया वाली। छीलत गए। त का समझे आई, बाबा टाइम ओरिजिनल दारू आवत है। बेटवा आर्मी में रहत है, ओकरी बाद में ना किसानी करत है, 20 बीघा सरसों लगवाए है एकरी ताई। अब देख के आवत बा, सरसों उरसों बढ़िया बा। अब सोचत है नतीबक बियाह हुआ कराए दी। तोरे सब बुजुर्ग होई, तोरे सब पी लिया, काका हमरो पी लियन, तू पी लिया, अब हमो पी ली भैया। देखा, हमरे नतीवन के चढ़ावे सीखे हैं, घिउ के बराबर बाटे। हाँ? बाबा, ई बताओ, तहार बेटवा दो पैक मार लिहिस तोरे सामने। का करबा? हमें एक्के पैक दिहा बाबा, तू दो पैक पी लिया, तीन के पैक और दे। ये वाली खुली देसुई है। देसुई है? नाही बाबा, हम देसुई से ना पी। हाँ, देसुई हमहू ना पीती तो परी रही कहानी कहाँ के देसुई। रहे, लेकिन हाँ, अब यह दारू पिए लायक बा बाबा, मजा आएगी। हाँ, गर्मी है। फिर कब ठंडी में रम चले, ये रम है भैया। फिर कब पियोगे? पियाओ, पियाओ। एक काम करते हैं, बिड़िया उड़िया एक आध जने जाए के ले होते, वही का कहते छनिया में खोसी होई या गड़िया में धरी होई। बिड़िया, हाँ। बिड़िया लेके आवा। उनको को जरूर कहीं यार। ले काका, बिड़िया पिया। हाँ यार, तोहरे सन जलौतिया ना तीन तीन बीड़ी यार। हाँ भैया, बिड़िया तो पीबे करब। जलावा, तीनों बीड़िया जलावा। पोछ ओछ के खाई ली, बाबा, पोछ ओछ खाई ली। खा, खा, खा। तोहरे सन तो खाबे, तबे तो शरीरिया उरीरिया बने रहा, हमरे किनारे ना होई जा तोहरे सन। सही बात बाबा, सही बात। हाँ, खाए वाए के। ऐसे मस्त रही बाबा। अरे का कहा था, अब अरे जब सरसैया उरसैया होई बा ना, तो पूरा हमार दिया का थे, हम एक परेशान रहे। बिड़िया चल काका, बिड़िया पिया। ले भैया, बिड़िया मारा। ना बाबा यार। कैसे जलाए भैया बिड़िया, पकड़त ना बाबा, तो हाथ पकड़े बा। ओहो, राजू सब मुँहे फाँक मारत है। बाबा, बूढ़ पुरानिया आदमी हो जा रहा था। लाओ भैया, मैं चिसवा दे भाई करा। बस तो। होबे करे। हाँ। ए मुखला, मुखला रे, कहाँ सारे मर गया तू? कहाँ गया घोड़ा सारे? मुखला, इधर आओ। या सारे लइके आवा, आज तोहे बताई थी, एकदम सारे के बियाह गौर कराई दी, लेकिन सारे सुनबे नाहीं करते। मुखला रे। दादा। या आओ। सारे लइके बलाए सुनबे नाहीं करते, यहाँ नहीं बैठा। हाँ। एकदम बलाए सुनबे नाहीं करते, कहाँ रहे है? नहीं, खेलत रहे थे। इतना खेलत रहा है? का खेलत रहा? कबड्डी खेलत रहा। जेका पावा करा, उठा चढ़ बैठा करा। अरे, चढ़ बैठा रहे, सार उठे ना पावा। हाँ, सही कहा, दूध सही तो कभी नाहीं ना आई घरे में। हैं? चढ़ बैठा करा सारन का पटक। एक काम करा, एक काम करा नाती, जाए के हम पानी लेके आवा थोड़ी। हाँ, जा। ए बाबा, ई नसीहत हो रहा है यार। उहे का लागत? नाही, मतलब पूछत ही, देखे ना रहे ना, बेटउआ तोहरे देखे नहीं, हाँ, नसीहत तो ना देखे। नसीहत घूमत रहत है, घर दुआरवा आवत है। दिन भर सार घूमत है? घूमत रहत है। अच्छा। हाँ। अच्छा, अब तो यही बियाहवा कहत रहे तू करे का? ये कहे? यही नतीवा के। वो कहे नतीवा के बाद ही देखा जाए, गावा उगावा। अच्छा। पहले पानी वानी लावे क्या देखा, अब संस्कार में बदले हुआ। अब ये तो है ना। लाया? अच्छा। ये लहसुन डार तो मलगन जम गवा। का बताई? ये बड़ा बाबा, हरिये ऊपरे न थूक दिया। नहीं, यार। थोड़ा बगलिया ही जाई बाबा। बाबा, देसई आज न खोले, बिहान का रखे रहा, हाँ। ताकि हम फिर बिहान टाइम से पहुँच जाइए। हाँ। बिहान, बिहान मंगाउब ना बोतलवा। बड़का? बड़का। तब तो बाबा। तब 12 बजे सस्ता उस्ता, हैं? सस्ता उस्ता 12 बजे बेटा पिया। ई कावा सारे वो पिया, हाँ, कहाँ? ला, बोतलवा सही तुम्हारी के बा, देखा एक है। अरे तो बाबा, हाँ। बेटवा के कहा तो हार है ना। तो तू नहीं, आधी तो पी गवा। कहत रहा गरहन सरसों से। अरे तो जब नसीबक बियाहवा करे तब 3 बीघा बोए है तो का करे बेचारा, रात के भेर दिया खींचे के तो ठंड ना लागे, थोड़ा गर्मी लिए के मार गयो बेचारा। कितने में ला रहे हैं का? 190 रुपया। हाँ। बहुत महंगी आवत बाबा इधर रुपया। अब देखत तो है, ये नदिया हमारे लायक ये है। बाबा तो कहन पिए के बाद एकदम देहिया में एकदम गुनगुनाहट से आई एकदम। हाँ। हाँ, अब ये नदिया जात नहीं आवत है। ओके। हाँ। अच्छा बाबा, फिर हम चली? चला अब हम हो। अच्छा बाबा, चलिए। पी ले, पी ले, ओ मोर जानी, पी ले, पी ले, ओ मोर राजा। का बताई? जाना क्या? अरे, का करते हो? पी ले, पी ले, ओ मोर जानी, पी ले, पी ले, ओ मोर राजा। ए भैया, के बलाइस हो? के बलाइस? हमें टेकहुए ना। अरे बाबा, हाँ। तू कहाँ घरे जात है? छगनिया हमारे उठा ले। घरे जात है? हाँ, लेके चला। देखा, ई कहत बा ना, ई कहत बा ना, हाँ। ई कहत बा कि खेतवा बेच दे। अब केकरी ता बने ही, ये नहीं ता तो बने ही। अरे बेच दे बाबा, बात खतम, 1 बीघा, 20 बीघा का मालिक है, बेच ना देता, बेटवा है, नाती है, बेच दे। हैं, कहाँ लात ले जाते? हम का कहते हैं, सुन में? हाँ। हम कहते ही ना, हाँ। एक कट्ठा हम बेच देते ही। हाँ, ओकरी बाद में निकलवा दी ट्रैक्टर। हैं? ट्रैक्टर निकरवाइ दी और ओकरी बाद में इन्हन का कह दी, चलें जोतें। हाँ, बस सही है। किसानी के ताईं बेच दी। हाँ, ठीक बा बाबू। नहीं, लोन ले ली भाई। अच्छा, चला, ठीक बा, ठीक बा। चली बाबा, हथवा छोड़बे तब ना चला। ऐसे, ऐसे निकर चला, हमें छोड़ देना। चला। हाँ। बस, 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 बस।